पिरात बा। लात मार दीन का हमरे लाला पेटवा मा? अरे दादा रे दादा, बहुत जोर पिरात बा। जरे जाए हमरे भूख लाग गवा। का जानी काहे हमार एकदम खट्टे खट्टे हरदम खाए के मन कहत है और खूब सोवे के मन कहत है। अब उहै नकचहरे आए गवा बा बहिनी, त का करी? चलत हई अपने पतोहिया के बलाउब, देखी खाना वाना कुछ बाय कि नाय, आ कुछ खट्टा खट्टा मंगाउब, बजारे बजारे से लइके आवा, तिनची खाई। हाँ, बहुत मन कहत है खट्टा खाए का। बड़की पतोहिया, अरे ए मझली, अरे ए मोटकी पतोहिया। ये बूढ़ा तो और हरदम मारे रहती, नरक मचाए रहती। जब होए तब मोटकी पतोहिया, बड़की पतोहिया, मझली पतोहिया लगाए रहती रट। इनके हमारा एक काम ना कई मिलत है सुख से। अरे ए बड़की, मोटकी पतोहिया। अरे रहि जा तू बूढ़ा, बस आवती नहीं है, मारे अरे लाती है चार गाँव ले। हाँ, कहा, का करे बलावत रहू बूढ़ा तना जोरे जोरे? अरे हमारी मैया रे मैया, ई बुढ़िया के पेटवा कैसे इतना फूला बा दादा? का जानी गैस वैस बना बा कि कौनो बीमारी उमारी है? आओ बाबा बूढ़ा, का करे बलाई हो? अरे मोरी मैया रे मैया, ई तो पतोहिया हमार पेटवा निहारत बा दादा, नहीं कुछ जानी जाए। बतावा अम्मा, कुछ काम रहा का? नहीं हम जाती भैंसी पानी पियावे, हमका छुट्टी नहीं ना। अरे बड़की पतोहिया, हमरे भूख बहुत जोर लाग बा, उहे कहत रहन खाना वाना हुए त लाई आओ खाई ली। खाना लाई आई? अको हाँ बूढ़ा भैया, 2 घंटा पहिले तुमका देहे रहन लाई के एक थरिया भर के। आओ, खायो, तब फिर यही दुनिया तोहरे फिर भूख लाग गई, ये कौनो टियम आटे बूढ़ा? अरे मनई टियम टियम से खात है, तू तो जैसे गदहरा भाई है, तो संझ लौका वाले तू खाना खाबू। अरे दुलहिन, बड़ी जोर भूख लाग बा, भूख लाग बाटे त का अब संझा और रात देखी हम? ई त हमका कुछ गड़बड़ाई लागत बा। पहिलवा त बूढ़ा नाहीं अस करत रहिन, अब अबहीं ये 5-6 महीना से बूढ़ा अस काहे करती हैं कि इनके बहुत ज्यादा ही भूख लागत बा। दिन भर में कम से कम छह सात दाईं ये खाना वही खात हिन। गदहरा भाई यहाँ जैसे लागत बा। हमका तो लागत बा बहिनी कुछ गड़बड़ाई बाटे। अब का बहरिया मुँह बाई के रखत है रे मोटकी? लइके अउती ना खाना, हमरे इतना जोर भूख लाग बाटे। भूखी के मारे हमरे पेटे में चूहा कूदत बा, इनका मुँह बाई के बहरिया हुक्का ऐसे लखाती है, का जानी का। अब राम जाने तोहरे पेटे में चूहा कूदत बा कि का कूदत बा। का कह रही है मोटका? पेटे में चूहा कूदत बा कि और कुछ हुआ? अरे नाही बूढ़ा, मने हमार कहे के मतलब बा कि तोहरे इतना भूखिया काहे लागत है? आ पहिलवा तो नाही ऐसे खाती रहू जब हम नई नई आवत रहन तो। अब बूढ़ा कैसे बात या 4-5 महीने से तोहर बर्ताव बदलत ही बा। का रे मोटकी, त कहे का जात है, साफ साफ काहे ना बतावती? तोरे मन हम खाना पीना खा छोड़ दी, जब हमरे भूख लागत बा तब मांगत है खाना। आ ना देखो तो बतावा वही लागे, का हमरे हाथ गोड़ नहीं ना, हम ना बनाई के खाए पाऊ? अरे बूढ़ा, तू तो गुस्सा ही गई। अच्छा रह जा, खाना लेके आवत है, हम बैठा तू। जाके चुपाई मार के लेके आओ हमरे खाना, हमारे बहुत जोर भूख लाग बा। हमार बुढ़िया हो ना, कुछ बोल दिया तो तुरंत गुस्सा ही जाथिन। आग बबूला हो जाथिन मारी एकदम। उतैली लेके आवा, हमारे बहुत जोर भूख लाग बा। हाँ, हाँ, बस बूढ़ा गयन कि आयन। गइन मोटका, गइन। या बहिनी, मोटकी हमार के पेटवा निहारत रही है। उ तो कहा मोटकी पता नाहीं चला कुछ, हाँ, कि हमरे पेटे में चूहा कूदत बा कि काऊ बाटे। उ तो कहा हम गुस्सा करन बहिनी, नाहीं जान जाते यार, पता लगाई ली। देखा बहिनी, केतना छुपाउब, लेकिन एक ना एक दिन हमारे पतोहिन के सामने आइन जाए। लेकिन तो वहीं तकले हम छुपाउबे करबे इनके सबसे। नाहीं मरिहे पूरा, जहाँ जाने पाए गई है, तहाँ चार गाँव ले डंका पीट रही है कि हाँ, हमार बूढ़ा पीरिया गनन टाइम है। का बताई बहिनी, हमका तोहरे सबसे बताव शरम लागत बा। अब 5-6 महीना पहिले बहिनी आए रहे हमारे बूढ़ाऊ, तो का करी बहिनी, हरदम परदेसवा ही रहत हिन, तो जब आवत हिन, तो बड़ी मोह लागी जात है हमारे। हाँ, अब आए रहिन हमारे बूढ़ाऊ, तो भाई 11-11 लड़का हमारे रहिन, तो सोचन लावा एक दर्जन कइ ली, एक ठो और बढ़ जइहें, तो 11 जगह 12 हो जइहें, तो कौन बेजा बाटे? तो उहे या बहिनी, अब की हमार 12वाँ लाग बाय। हाँ, बस बहिनी, यही एक गदहरा है और रह जा, हमारे 12, माने एक दर्जन गदहरा पूरा हो जइहें। आ का करी बहिनी, जौन कहा बा भगवान जब दिया थिन ना, तो छप्पर फाड़ के दिया थिन। तो भगवान हमका दिया था, तो छप्पर फाड़ के दिया था भाई। अब जब भगवान दिया था, तो का हम कमी ना कइ दी? अब यहाँ हमार कवन गलती बाटे? जब भगवान हमका दिया था, तो हम लिया था। या बहिनी, अपने बूढ़ा को बताए रहन ना कि हमार छठवा महीना चलता बाय, मार एकदम खुश होई गए रहे। कहेन बूढ़ा बताए दिया तो का का लेके आई। अब यहाँ बोला हम मीना कह दिहन बहिनी, कहना बहिनी कुछ महीना रुका, जब हमार नीके नीक पार हो जाए तो फिर वही लागे आया। हाँ, अपन ललना पलना खेलावे का। लेकिन तो बहिनी, अब वही अपने घर में अपने पतोहियन से ना बताए है, अब नहीं तो अगर बताए देबे ना, तब हम जर के कोयला हो जाए हैं। हाँ, ऐसे थी, जा तू बहिनी, हमारे मझिलकी हो, प्रिय गनंडा बाटे। दोनों जनी हमारी जान सथावे सथावे होए लड़िका। अम्मा, ए अम्मा, का बहरिया लखाती है? हाँ, हाँ, लिया खाना वाला आया, खाई लिया। अरे अल्लाह यार, मोटका दुल्हन, लावा, लावा, खाई ली, बहुत जोर भूख लाग बा। हाँ ना लिया अम्मा, दाल भात बचा बा, और सब्जी रोटी खतम है गवा। अरे मोटकी, खटैया नहीं डारे रहे तो कम से कम अचरवा तो लाई आई होती। बिना खट्टा हमार खाइन का नहीं मन कहत है। तू खाली अचरवा लाई आई होती तो मजा आवत, जा तू लाई आवा हाली से। अरे हमारी मैया रे मैया, हम तो नई नोसर आवत रहन तो हमरे बूढ़ा अचार खटाई तो हाथ नाई लगावत रहिन। आ तवन दैया, 4-5 महीने से कैसे इनके खट्टा खाए के मन कहे लाग। अब बहिनी 5-6 महीने से हमरे बूढ़ा का जान बाटे खटाई अउ अचार इनके अटारा तो नाई। 5 महीना में बहिनी सात डब्बा अचार खतम करे बाई बुढ़िया, उहो अकेले। हाँ, हमरे सब तो नाई खाते नहीं है, बुढ़िया हरदम हरदम मांग मांग खात है। तवन दादा हमका लागत बा कौनो कुछ गलतै भवा बाय। दाल में कुछ काला बाय बहिनी, हमका ये पता लगावे के बा कि हमरे बुढ़िया के भवा का बाय आखिर। का सोचे लागे दुल्हनिया, लइके आ खटैया खाई हाली हाली गबर गबर। अरे बूढ़ा बोला, पहिले तो तू तो अचार खटाई खाती नाहीं रहू, आ कैसे ऐसे ही तोहार मार खट्टा खाए के मन कहत है? कौनो दिक्कत परेशानी बा का अम्मा? मोटका लइके ज्यादा हमसे तीन पाँच ना करियो, हाँ, जेतना कही ओतना ही करा। जब हमार खाए के मन कहत बा त मंगावत है, लइके आओ, हमका दिया, हम खाई अचार। अरे बूढ़ा, कहाँ से लइके आई? सात डब्बा अचार कुल बनाए रहन है, आ कुल खतम होइगा त कहाँ से लइके दी तुमका? ओ ये मोरी मैया, कैसे खतम होइगा? मने दिए के मारा कहतिया खतम होइगा भाई, हम नहीं जाई, हमका अचार लइके दिया। अरे अम्मा, सही कहत है, अचारवा नाहीं ना, खतम होइगा बाटे। अब हमरे सब तो खाती नाहीं रहन, तू ना अकेले खाती रही, और जेतना मांगत रहू तीन तीन चार चार कली, अब वैसे लाई लाई दियत रहन है। सात डब्बा अचार अकेले खाई रहे, बूढ़ा तोहरे विश्वास ना पड़े। अरे मोटका, अचारवा खतम होइगा बा त का आमवा पेड़वा खतम होइगा बा? दुनिया में आम फरा बाटे, लाके बने ना दे तू चार छह डब्बा। बनाए के धइ दिया, अपन खावा जाए सब जने। अरे बूढ़ा, पहिले तू ही सब बचा तो सब जने खावा जाए। का भा मोटकी, कुछ बरबरात है का? अरे नहीं अम्मा, कुछ ना बरबरात है। लावा बहिनी, जौन मिला बा तौने खा ली, दलिए भातवा खा लिया थई। खा लिया अम्मा, पूरे का थई, अचरवा बाई नाहीं। अब अगर हुआ तो ना तो हम छुपाउते थोड़ा ना अम्मा। आखिर तू ही खात हुआ, हमरे सब खाबे नहीं करतन, का करबे ओकर सिर जी के। त जब हइये ना तो कहाँ से लाई के दी? खा लिया अम्मा, लाई आओ अम्मा, तुराई लाओ अपने कलुआ से। तो फिर वही दो तीन बरिया मंगाए दिया अम्मा। तो फिर वही लागे हम और ललकी दखिनाही मिलके बनाई लिया जाए, खटाई बनाई लिया जाए 10-12 डब्बा, 10-15 डिब्बा अचार बनाई लिया जाए, तो खाए आराम से। अम्मा ठीक बा मोटका दुलहिन, खा लेती। अच्छा ये सुन दुलहिन। हाँ, कहा है अम्मा, का है? अरे दुलहिन, कहत रहन ना कि ये सैती खट्टा खाए के हमार बहुत मन कहत है। ये करा ना कि आज संझा के जूनी तू बनाई दिहू कढ़ी, और कढ़ी बनाई दिहू दुलहिन, चटकिलिया पिछुआरा पदुमर के पाता भावा बाटे। जाए तू इला, चटकिलिया कहत रही कि जान बाटे काकी लेहे जा। अब हम कहन कि जब बनावे के हो तो भाई लेहे जाबे। और यस करा कि उर्दे उर्दे 4-5 किलो भिजाई दिया। और सही करे खूब सहीना बनाई लिहू। सहीना बनाई लिहू, कढ़िया में डाल दिहू 10-12 ठवर। यह देखा लगाई बूढ़ा टिटिमा। सुना मोटका दुलहिन, अपने मर्दा से हमारे फुलकी मंगाई दे तू। हाँ, बड़ा ये जब मन करता बा गोलगप्पा खाए का। बढ़िया बढ़िया खट्टा खट्टा पनिया रहे ना, खाए मजा आ जाए। आ दुई प्लेट मंगाई लियो मैं ता चाउमीन। अरे बूढ़ा, हम कही तार पेट है आटा की कूड़ा, केतना तोहार खाए का मन कहा था। देखा मोटका, आज तो तू हमारे पेटे पे गयू, लेकिन आज के बाद हमारे पेटे पे अगर जहाँ गयू ना, तो फिर तहार एक बोटी ना छोड़े के, हम बताए देत हई। हाँ, सब कुल कहियो, लेकिन हमारे खाए के बारे में कुछ कहियो ना कि इतना खाती हो बूढ़ा, तू इतना खाती हो। माने हमार जवन खाए के मन कहे बतावन हम कहत हई, अब तू हमका अड़ाऊ बतावा। 11-11 लड़का बच्चा हमारे यहाँ है, नाती पनाती छनाती सब यहाँ है। आ तू हमका ऐसे कहबो, माने हमार जवन खाए के मन कहे हमका खाए ना देबो? जब हमार गेदारे हमार बेटवा कमाई कमाई हमका दियत है, तो फिर खाई काहे ना हम? का हम तोहर कमाई खात हई? हम तो अपने बेटवन के कमाई खात हई। का बूढ़ा, तोहरे मुँहे के लागे? कान खोल के सुन ले मोटकी, जवन जवन हम कहे है, आज हमका अगर रात के मिला ना, तो फिर ये जान ले तोहर भात उतरे। हाँ। हमका तो लागत बा बहिनी कुछ गड़बड़ाई बा। हाँ, वैसे ही हमारे बुढ़ावा आई रहा है, हमका लागत बा कुछ खोच फेर कई के गवा बा। खट्टा खाई तो बहिनी तब मन कहत है जब औरत प्रेग्नेंट रहा थी। हमका तो लागत बा ई बुढ़िया कहूँ प्रेग्नेंट तो नहीं ना। जरूर बहिनी कौनो न कौनो माजरा बाटे। बुढ़ौना ये आई रहा, हमका लागत बा कि ये बुढ़ंचा हमार गड़बड़ कई देहे हैं कुछ। बुढ़िया बहिनी हमारे सबसे बताउबो ना करत है, ऐसे छुपावत छुपावत 11-11 लड़िका पैदा कई लेहे बाटे। अब की हमर जन 12वाँ का नंबर लगाए बाटे, जब तक दर्जन भर पूरे ना कई दे तब तक माने ना आई। राम दे बहिनी, बुढ़िया का बताई, मारे बा पूरा गौवा से लाइके हमारे नाते रिश्तेदार सब जगह ही नमवा गंधुआई देहे बा, नकिया कटाई देहे बा हमारे सबका कटाई। अब बतावा ले, यारी पतोह प्रेग्नेंट है, यहाँ ये नहु शुरू कई देहे हैं, लाइन लगाई देहे हैं गेदारन के। अब भाई 11 ठवर करे हैं, अब भाई कम बायन का। अब पूछब सोझा बताउबो ना करती हमारे बुढ़िया। हमका लागत बा बहिनी, कौनो न कौनो हमका दिमाग लगावे के पड़े, का पता लगावे के पड़े कि बुढ़िया के हमारे भावा का हुआ है। लाओ बहिनी, खाई ली कबर कबर, बहुत जोर भूख लाग बा। हो बड़की दीदी, एक ठो बात कहवइया रहन है। कवन बात कहवइया रहे ललका बहिनी, कहा? अरे बड़की दीदी, अब का कही? कह दिया बड़की दीदी, अब का पूछी? अरे पूछा ललका बहिनी, पूछा, का भावा, हमसे कौन चीज शरमाए वाली बात बाटे? अच्छा ठीक बा बड़की दीदी, जब इतना कहती नहीं है तो पूछ लिया था। अच्छा बड़की दीदी, ये बतावा, तू ई ना नोटिस करो कि बूढ़ा के ऐसे बार खट्टा वट्टा खाए के मन कहत बा, इनके चाल चलन, इनके तौर तरीका कुछ बदला बदला लागत बा हमका। तू बतावा दीदी, तुहे नहीं लागत बाटे? अरे हमारी मैया रे, हाँ रे ललकी, कैसे तई जाने मुला, कैसे पता लगा? खाना तो हम ही दिए थे बूढ़ा का। अरे दीदी, वहाँ पता का लगावे के बाय, मने सात सात डिब्बा अचार धरा रहा हमारे कमरा में से, आओ तवन न तू खात ही अचार, न हम खाई थी अचार, ना तो दखिनाही खात है, ना तो अपने सबके मनसेधुन खात ही। त फिर वही खाली बूढ़ा ही अचरवा खात ही। आ तवन सात सात डब्बा इतना जल्दी खाई लीन, कुल खतम होइगा। त जीजी वही से हम हिसाब लगावत है कि बूढ़ा के भवा का बाटे। उहे त बतिये बा ललकी दखिनाही, ये बतिया त हम तोहरा दुई जन से पूछइया रहन कि बुढ़िया के भवा का बाटे। खाना पीना रोजे हम ही दिए जाई थी। बुढ़िया ऐसा बाटे ना, दिना भर में कम से कम छह छह सात सात दाएं खाना वही खात है, एक एक थरिया भर के। वो कमनाए, छह छह रोटी खाए, आ थलिया भर के भात, दाल, सब्जी कुल, कुल मांगत है। आ ऊपर से चार चार कली अचार। अरे हमारी मैया रे मैया, कहा बड़की दीदी, अतना खाना बूढ़ा के जात कहाँ? हमहू से ज्यादा खाई लागी बूढ़ा। अरे बड़की दीदी, हमका लागत बा बूढ़ा नकचाती हैं, तब्बे इनके खट्टा खाए के मन कहत है। हमका तो लागत बा कुछ गड़बड़ई बा, काहे से उन्हन बीचे बुढ़ावा आई रहा ना, कुछ भंडा फोड़ भवा बाटे इनके दोनों जने के बीच में। तब्बे बुढ़िया एके खट्टा खाए के मन कहत बा, आ हरदम परी वाला दी सुआवत हवई खटियावा पे, और ना तो खेती रही है, ना बाड़ी रही है, ना तो चटकिलिया खिया जाथिन, ना तो लम्बरदाराइन खिया जाथिन, ना तो मलकिन खिया जाथिन, केहू खिया उठे बैठे नाहीं जाथिन। ये घरइन में परी रहथिन वही खटच्चा पाए। हाँ बड़की दीदी, हमहू को लागत बा नकचान यहाँ बूढ़ा। को हो ललका दीदी या बड़की दीदी, मने तोहरे दू जनी काहे का चाहत यहाँ? बूढ़ा प्रिया का नेंटा यहाँ का? पेट से यहाँ बूढ़ा? हाँ, दखिनहा बहिनी, जवन सुनी उ है। ई का बात है ललका जीजी, ऐसे कैसे होइ सकत है? मने पतोहियो प्रेग्नेंट बाटे, अब हमारा पाँचवा महीना लागा बाटे, अब बूढ़ा हमारे साथे साथे प्रेग्नेंट है यहाँ। मने बड़की जीजी, बूढ़ा के एकदम लाज शरम है ये नहीं ना का? हमका लागत बा लाज शरम एकदम घोर के पी गए हैं बूढ़ंचा। मने 11-11 ठी पैदा कइले हैं भाई, इनका कम बाटे। सोचत यहाँ दर्जन भर कइ ली, तब भाई इनका भले पारे। अरे दखिनहा बहिनी, इहो नाहीं पता बा कि खाली एक्के दर्जन पैदा करी है कि दू दू दर्जन के दारा पैदा करी है। देखा दिन यहाँ लाइन पर लाइन लगाई है के दारन के। अरे बड़की दीदी, का कहाँ इनका बुढ़ंचा का मारे यहाँ एकदम नकिया कटाई के धई दहे हैं अपने सबके। 11-11 के दारा पैदा कइले हैं ना, एक ठो कच्छा बा त बंडी नाहीं ना, एक ठो बंडी बा त कच्छा नाहीं ना। हाँ ललका जीजी सही कहती है। राम दे ललका दखिनहा बहिनी, कहे विश्वास न पारे, जब से हम आया है तब से सात लड़िका होवाई दिहिन। हाँ, अब हम जब से हमार एक लड़की एक लड़का भवा तब से हमार बंद करवा दिहिन बुढ़ंचा। अब अपना गेदहरन के लाइन लगाए हैं। बतावा ले, यहरी इनके पतोहिया प्रेग्नेंट बा, यहरी इनहू नंबर लगाई ले हैं, दोनों जने सथवे होए हमरी जान। ये समय बुढ़िया का लज्जा लागत है जीजी कि काहे का हम कही। बतावा ले, अगर दुनिया समाज जाने पाए त केतना बेइज्जती होए जीजी, केतना बदनामी होए अपने सबका। अरे कम से कम ई बुढ़िया अपना लाज शरम घोर के पी ले है भाई, त कम से कम अपने सबका इज्जतिया त छोड़ दिया। ई अपने सबका इज्जतिया ले लियती बाटे, अपने सबका बदनाम करती बिया। बस अब बहुत होई गल ललका दखिनहा बहिनी, जब से आई तब से इनके बूढ़ा के हम सपारत है, कुल करत धरत हम ही हैं। अब की इनके जहाँ एक लड़का बच्चा और होई गवा, त तहाँ तिरंत हम ये से खसक लेबै, दोबारा ये घर में हम देखाई ना पारबै। इन्हें बूढ़ा अकेले करिहे धरिहे, और तोहरा सबका मन कहे रहे, और नहीं तो तोहरा सब चली जाए। अरे बड़की दीदी का कहत यहाँ, मने हमरे सबका बदनामी करावे के शौक लाग बा। हमहू ना रहब बड़की दीदी, हमहू खसक लेबै अपने नैहरे। मने हमरे कलुआ के बापा सोठ मसाला नहीं है, त का दुई खान के लेके आई है? एक हमरी ताई लेके आई है, एक अपने माई की ताई लेके आई है। जन हरदम हरदम माई माई रट्टा लगाए रहत ही, जवन कुल खिलाए के बैठी है ना, दुनिया समाज देखे त केतना बेइज्जती हुए, त फिर वही लागे मुँह लटक जाए उनके। अब्बा हम यही लागे चलते झिनकुआ बापा के लागे फोन लगाओ, अब बताओ उनसे कि जवन माई माई हरदम लगाए रहत है ना, देख लेता है माई कौन कारनामा करे हैं, कौन खेला खेलती हैं। हमहू चलते हैं बड़की दीदी यही लागे फोन लगाओ अपने कलुआ बापा के लगे। कह दिया कि तो अपन माई के देख लिया, कि तो हमहिन के देख लिया, हाँ। आजा बड़की दीदी, जब तोहरे दू जनी फोन लगाए के कहबो, त का हम पाछे रहबै? हम का बाकी लगाउबै? हमहू चलते यही लागे फोन करबै अपने पिंकी के पापा के लगे। अरे मारा बड़की दीदी, हम तो कहित कि अब की हमार दूसरा आटे, अब पेट एतना निकला बाटे, यही मार हम घर से बहिरे तक नाई निकरी थी। अब बुढ़िया के बताओ, ऐसा नाई लज्जा लागत है। राम दे दीदी, काव कही ए बुढ़िया, काव ना कही, हमरे तो एतना तेज पितकोप लागत है ना कि काहे के बताई। अरे बड़की दीदी, बतावत नाही, मनहन बिचवा बुढ़वा उहे आए रहे, तब भाई कुल कांड भवा बा दीदी, हाँ। मने ये समियरियन के सब शरम लिहाज घोर के पी गए हैं कि काहे कहे। बुढ़वा बुढ़िया के मारा न जीजी, घर से बहिरे निकलब दुसवार होई गवा बाय। जेहन देखा तेहन कुछ ना कुछ बलबाई करत है। आ जीजी अपने सब जवाब दिए लायक ना है कि ये बात पर अपने सब जवाब दई दी। अब जब इनके सब ये कारनामा करते हैं तो फिर सुनहिन का परे बहिनी, सुन के गुटुर गुटुर रह जाए ऐसे। ललकी दखिनाई, तनहन परेशान ना हुआ, तनहन बेफिकर रहा। आज नाही तो काल, काल ना तो परसों हम पता कई के रहबै। ई बुढ़िया के आखिर भावा का बाटे, हाँ। अब चलता यही लागे लगाओ फोन डॉक्टर के लगे। अब डॉक्टर के बुलाए के बुढ़ंची के चेकअप कराओ। अब कुल वही लागे दूध के दूध और पानी के पानी होई जाए कि बुढ़ंची के भावा का बाए। अब बड़की दीदी, जहाँ डॉक्टर बताए दी कि बुढ़िया पेट से बाए, तहाँ जीजी अपने से पिया दिया जाए दवाई। हाँ, होई जाए काम फुस। चलता यही लागे अपने कलुआ बापा के लगे फोन करबै, अब कही दिया बाय कि जवन सोट मसाला लेके आउबा, हमारी ताई लेके आउबा कि अपने महतारी ताई लेके आउबा। हाँ, हम चुपाई ना बैठबे, एका जान लिहो बड़की दीदी, हाँ, चुपाई मार के बैठे वाली ना है। हमहू चलता यही लागे फोन मिलाओ झिनकुआ बापा के लगे। जान माई माई हरदम रट्ट लगाए रहत है ना, देख ले आए के अपने माई का कवन गुल खिलावती हैं, पूरा नकिया कटाई दे हैं, नकिया कटाई दे हैं समझवा में। ठीक बा ललकी दखिनाही, चलत ही हम आज डॉक्टर बुलाओ, अब आज बुढ़िया के कराओ चेकअप, अब आज दूध के दूध और पानी के पानी होई जाए। हाँ बड़की दीदी, यही लागे डॉक्टर का बुलावा। बलावा जीजी, बलावा, हमहू देखब। डॉक्टर रहिहैं, उनका चेकअप करके बताइन देइहैं कि हाँ, का भवा बा बुढ़ंचा, का नाय भवा बा। या देखा बुढ़ंचा का, परी यहाँ टांग पसारे बाहरे पाए। अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, भवा का बाय तुहैं अम्मा? तू तो हरदम सौतिन रहत हो जब देखा, कि तब खात हो, आ कि तब सोवत रहत हो। अम्मा। का बाय न मोटकी पतोहिया, जब देखा तब अम्मा अम्मा लगाई रही है, कहूँ तू, आ कहूँ मझली, कहूँ छोटकी। मारत ही एकदम हमार नींद खराब कर देती, नीक सोवही ना देती हमका। अरे अम्मा, ई कौनो जूनी है सोवई का? सोई न मोटका तो हमहिन का कुल कमावा करी, हमहिन चली खाना पीना बनाई? तीन तीन करछुल धरे हई तब आपन हाथ जारब हम। तोहर तीनों जनी का करे हम लइके आए हई? तोहर तीनों जनी खाना पीना बनाए ना पावती है, हम चली वहीं भिराई। अरे अम्मा, मने हमार कहे के मतलब नाई ना कि चला खाना पीना बनावा। अरे ना कुछ करे अम्मा, तो कम से कम उठ के बैठी त रहा। हमका लागत बा अम्मा, तुहका कौनो बीमारी उमारी पकड़े बा का? तू हरदम सौतीन रहत हो। कवन बीमारी हमका पकड़े मोटका नहीं के, तोहरे बीमारी धइली है। हे अम्मा, हमका त नाई लागत बा कि तू ठीक ठाक ही है। हमका लागत बा कौनो बीमारी तोहरे पकड़े बा, का जानी बुखार वखार त नाई भवा बाटे। अब अच्छा अम्मा, कलिया कैसे उल्टी उल्टी करत रहे हो, जैसे कौनो चीजिया खात हो खट्टा चीज, तैसे वक वक तुरंत उल्टी तोहरे होए लागत, खल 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 बहाई लागत है। अरे मोरी मैया रे, ये मोटकी पतोहिया कैसे पता चली कि हमारे उल्टी हुआ रहा? हम तो पिछवारवा चली गए रहन जब हमारे उल्टी हुआ रहा। अब कैसे मोटकी पतोहिया हमार देख ली कि हमारे उल्टी हुआ था बाय? का भई अम्मा, बहरिया काहे मुँह घुमाई ली? हे हरिया हम हई, ये हरिया लखा बूढ़ा। हे, का भई अम्मा, कौनो दिक्कत परेशानी बाय का? डॉक्टर का बलाई? जाई जान फोन करे है, ये बा डॉक्टर आवत है, यही लागे तहां चेकअप कइ लिए, दवाई ववाई दे दिए, तो तंदुरुस्त रहा करा अम्मा। हाँ, हरदम बीमारी ना रहा करे, जब कुछ कौनो बीमारी हुआ तो फिर हमका बताई दिया कर, चाहे तोहरे बुखारे धरे, कौनो हाथ गोड़ पिरा तब बताई दिया करा अम्मा, हम हई ना, हम तहार ख्याल रखब खूब बढ़िया से। का कहत है दुल्हनिया? डॉक्टर बुलाए है? का करे? अरे पतोहिया देखते ना, हम तो एकदम तंदुरुस्त है या, उठ के बैठ गए झट से, हमका का भवा बाटे? दुल्हनिया का करे, डॉक्टर वाक्टर बुलावे लागे है? हमारे कौन बीमारी धरे बाय? हम तो एकदम तंदुरुस्त है। कुछ नहीं भवा बा दुल्हनिया, हमका कुछ नहीं भवा बाय। अगर बुखार वखार धरे होत, कौनो बीमारी होत तो बताउते ना तुमसे हम। हम भला का करे छुपाउते? नहीं अम्मा, देखा, अब तू चाहे जितना झूठ बोला, जब हरदम सोवे करत है, तोहरे काल इतना देर ले उल्टी भवा, हम देखे न एकदम परेशान हो गए रहने अम्मा। यही मारे हम डॉक्टर बुलाए ले फोन करके, बस अउते होइहैं। कितना देर लागे अब? दवाई दे देइहैं, अपन ठंडू खाई जाबू, दवाई पी लेबू, खाना खाई लेबू, 1 घंटा में चकाचक हो जाबू। अरे मोरी मैया रे, अरे बहिनी, अब का करी? अगर डॉक्टर जब आ जाए तब तो हमार पोल खोली जाए, वन तो हमार हथवे पकड़ लेइहैं तो पता लगा लेइहैं कि हमका भवा का बाय। तो जानी जाए डॉक्टर कि हम पेट से हई। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया रे मैया, अब हम का करी दादा? परेशान ना हुआ अम्मा, बस डॉक्टर अब्बे अउते होइहैं। अरे मोटकी, जब हम कहि दिहन कि हमका कौनो दिक्कत परेशानी ना, हम बीमारी ना है, तब का करे डॉक्टर बुलावे लागे? अब डॉक्टर आए तो हमार हथवे पकड़ते भरे 500 रुपया लाई ले। तोहरा पैसा फराद भवा बाटे, चल बतिया पैसा लुटावे। अरे अम्मा, तोहरे जिंदगी से ज्यादा जरूरी पैसा नाई ना, तोहर जिंदगी ही ज्यादा जरूरी बा। चाहे 500 रुपया ले ले, चाहे 1000 रुपया ले ले, कम से कम तू तो स्वस्थ रहबू, तोका तो कौनो बीमारी ना रहे। अरे उ कुल तो ठीक है बा पतोहिया, लेकिन हमका कुछ नहीं भवा बा। का करे फालतू में बुलावे लागी डॉक्टर बिना वजह के? केहू बा हो घरा मा? के बाय? हाँ भैया, घर ही में है, के हुआ? का जानी डॉक्टर साहब तना आए गए इतना जल्दी, हमें जानो नहीं होइहैं। अरे हम डॉक्टर साहब होई, डॉक्टर साहब, फोन करे रही हो, आवा बहरवा। अरे मोरी मैया रे, डॉक्टरवा तो आइ गया, अब का करी दादा? अब जहाँ हमार चेकअप करे तहाँ हमारा पोल खोली जाए। अरे मोरी मैया रे मैया, अब का करी, हम कहाँ जाई? चला आवा भैया, अंदर आवा, चला आवा, यही है ना हमारा बूढ़ा। अच्छा ठीक है। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। अच्छा, तो यही तुम्हारी माँ जी मरीज हैं क्या? इन्हीं को देखना है? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, इन्हीं हमार माई हुए मरीज, इन्हीं चेकअप करे के बाटे। अच्छा, फिर ठीक है। हाँ भैया, हमही होई, हमही। ठीक है माँ जी, कोई बात नहीं, दिक्कत परेशानी की, अभी मैं चेक करके बता रहा हूँ क्या हुआ है आपको। हाँ भैया, कहत हई हमका कौनो बीमारी ना, लेकिन ये हमारे पतोहिया रटा लगाई बा कि नाही माई चेकअप कराई ली, चेकअप कराई ली, तो चेक कर दिया भैया। हाँ, हाँ, अभी मैं चेक करके बता रहा हूँ। तू चेक करा डॉक्टर साहब, तब तक हम जाई पैसा निकाली लाई घरा में से। अभी है मौका मिला बा बहिनी, मौका पाए के चौका मार दिया थी। अभी डॉक्टर साहब अकेला यहाँ है, और पतोहिया हमारे गए बा घरा में पैसा लावे, तहले चलत है यार, ये बहाना मार दिया बा, और डॉक्टर से बताई दिया बा कि ये ऐसे ऐसे बात बाटे, और हमारे पतोहिया से बताए ना कि हम पेट से हई, बस। नहीं तो अगर जहाँ डॉक्टरवा बताई दिए हमारे पतोहिया के सामने में, तब तो बहिनी हमारे पोल खोली जाए। हाँ, लाइए माँ जी, अपना हाथ दीजिए। अच्छा, ये डॉक्टर साहब सुनो। अरे मोरी मैया रे, जरा जा, हम तो कुछ बताई ना पाए डॉक्टरवा से, अब पतोहियो हमारे आइ गए। का भा डॉक्टर साहब, का भवा बा हमारी अम्मा का? कौन बीमारी पकड़े बा डॉक्टर साहब? बहुत कलिहा उल्टी हुआ रहा हमारे अम्मा के। हाँ, कलिहा ही ना, ये रोजे जब खाना खाती ना, तो मिनटे मिनटे भरे में इनका बहुत तेज घल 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 बहाई लागत है, उल्टी हुए लागत है। जैसे कि बहुत सोवा थी ना हमारे अम्मा, बहुत खाना खात थी, का जानी काहे, और बहुत खट्टा खाए के मन कहत है इनका। बताओ डॉक्टर साहब, ये से इनका का भवा बा? अब हम का करी दादा, आज तो हमार पोल खुल जाए। का भा डॉक्टर साहब, कुछ पता चला? अरे, परेशान होने की कोई बात नहीं, ये तो खुशखबरी है। देखिए, माँ जी पेट से हैं, आप इनका जो है ज्यादा से ज्यादा ख्याल रखिए। का डॉक्टर साहब, प्रेग्नेंट है हमार बूढ़ा? हाँ, आपकी सासू माँ जी प्रेग्नेंट हैं। लाइए, कुछ लड्डू वड्डू बंटवाइए। लावा, लावा, जल्दी से लड्डू वड्डू खरीद के लेके आवा, मुँह मीठा करावा पहले, इतना बढ़िया खुशखबरी बा। लड्डू ना तो बाबा कालीचरण वाला पेड़ा लाके तुमका खवाई दिए बेटा कलवा। भाग, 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 भाग के जाइए से। अरे, आप इतना गुस्सा क्यों हो रही हैं? अब जैसा है वैसा बता रहा हूँ। आपकी बूढ़ा जी जो है प्रेग्नेंट हैं, तो वही तो बता रहा हूँ। जा ता भाग के कि नहीं टकलू मारी तारे बेटा कला कला दगी जाए। कि ता कल्ले भागिन लिहा खसा के लिहा यहाँ से, हाँ? अरे राम हो राम, जान बाची तो लाखों पाए। का भवा दादा, इनका इतना गुस्सा काहे भई गई? कल्ले कहा था ये खस के लिहा ना तारा बाबा दादा तालिए वहाँ। अरे कम से कम खुशखबरी दिहन, मके पैसा बता दे दिया हमका कुछ तनख्वाह। का कहा? खुशखबरी बताए? अब आए तू जग गया नहीं से टकलू, अब्बा तुमका तनख्वाह दिया था हम। अरे राम रे राम, भाग लिया पहले तब। का भा बड़की जीजी, भाई डॉक्टर साहब जात आए हैं, कुछ पता चला जीजी का भवा बा बूढ़ा का? अरे हमारी मैया रे मैया, त लड़कियो दखिनही आई गईन। दादा यार, त हमार भंडा फूट जाए। हम तो कही हमारे बड़की पतोहिया जानत बा, आ तवन इन्हन पता बाटे। अब अगर इन्हन जान गई हैं तब तो का हुए दादा, चार गाँव ने हमार बेइज्जती हुए। ए लड़की दखिनही, जौने के अपने सबका डेरी रहा, उहै भावा। ई बुढ़िया बाटे पेट से, प्रेग्नेंट बाटे। अब की 12वाँ गेदहर पैदा करे वाली बाई, 12वाँ के नंबर लगाई ले बाई। अरे पतोह रानी, तोहरा सबका खुशखबरी सुनाई दिया ना, मुँह मीठा करावत जा, लड्डू वड्डू बंटवावत जा। हाँ, हमारा मुँह मीठा करवावा, लड्डू 5 किलो बुक कर लिया। हाँ? बुढ़ंचा नाही त देखी त मुँह पचहा दाँत जवन निकारे यहाँ ना, वह पचहा दाँतवा बला पिला सलाई के उखाड़ी लेबा भासत है, हाँ? बुढ़ंचा इनके मुँह मीठा कराई, मार बहुत खुशखबरी वाला काम कई दे हैं ना, मार एकदम इज्जतिया हमारे सबके बढ़ी जाता बाटे जवन काम कई दे हैं। इनका लड्डू पेड़ा लाई के खवाई। बहुत बढ़िया खेला खेलती है बूढ़ा, बहुत बढ़िया खेला खेलती है, एकदम नाम रोशन कई के धई दिया थी हमारे सबके। अरे जीजी अपने सबके नाम रोशन करती है, ऊपर से अपने बेटौनों का नाम रोशन करती है। आओ, खाली अपने गाँव समाज में नाहीं, पूरा रिश्तेदार में, नाते रिश्तेदार में सब जगह ही नाम एकदम रोशन कर दिया थी हैं। अरे पतोहिया, काहे तोरे सब इतना गुस्सा आ गया है? जैसे हमारे 11 गेदहर हैं, वैसे एक ठो और बढ़ी जाए तो 12 हो जाई हैं। और जैसे 11 ठौरे के पालत पोसत है, बड़ा कई दी है, वैसे एक ठौरे और हो जाता बाटे। अब जब भगवान भाई दियत हैं तो हम और लियत है। अब हमार कवन गलती बाटे? जौन कहा बाई ना कि भगवान जब दिया थी तो छप्पर फाड़ के दिया थी, तो भगवान हमका छप्पर फाड़ के दिया है, हमहू लियत है मुँह फैलाई के। दतवा तो देखा बुढ़ंचा के कैसे निपुअरे आया है। दाँत जवन चिदुअरे हैं ना, तहार एक्कौ दाँत बचे ना बूढ़ा, एक्का जान लिहू, हाँ। जवन तू खेला खेले है, जवन ड्रामा रचे है तू। अरे पतोहिया, काहे तोहरे सब जनी रिसियाए जात हू, काहे गुस्सा होए जात हू? अब एक ठो तोहरे निको निको दियवर आए, नाहीं तो नंद अइहैं निको निको। आपन तेल बोकवा लगावत जाए, क्रीम पाउडर लगावत जाए, नहाई धवाई, खिलाई आपन लालन पोसन। ऐसे अपने कुल बेटन का पढ़ाएन, लिखाएन, काबिल बनाएन, उनके सब नौकरी करत हैं, आज पैसा कमाए कमाए दियत हैं, तो सब बटुअर बटुअर धरत हैं। वैसे एक बेटवा और होई जाए, वह नौकरी वौकरी करे लागे, पढ़ाई लिखाई दिए भाई अपन। आ नहीं अगर बिटिया होई जाए, तो भाई, बिटिया रहे, बियाह कर दिया, चली जाइए अपने ससुरे। हाँ, बुढ़ंचा तो पैदा करके धारा है, हमारे सब बियाह शादी करावे तो हइये ही, हमारे सबके मनसेधू कमाए कमाए तो दिए भाई करिए ना, जौन तोहरन के धारन कहिए, शादी बियाह करावा जाए, अब अपने सबके कब देखा जाए? अरे छोटका, जैसे अपने के धारन के देखाबू, वैसे हमारे एक लौंडा के देख ली हुआ, और का? तो बड़की दीदी तू का कहा दिया? हम तो चलते भाई, अब बहुत होई गवा बुढ़ंचा, बहुत देख ली है। अब चलती अपन बोरिया बिस्तर लिए, हम पैक कर लिए भाई, अब निकल लिए अपने नैहरे। अगर तोहरे शौक लाग हुआ जीजी, तो तू यहीं रहा, करा धरा तू ही, अपन संभारियो। हाँ ललका जीजी, तू सही कहती है, हमहू चलते यही लागे अपन बोरिया बिस्तर पैक कर लिया, कपड़ा लत्ता कुल समकिया समकिया धई लिए भाई। करे ललकी दखिनही, तनन का काव लागत बा, हम यही घर में रहबै, इनके बाल बच्चा संभारब। जौन बुढ़ंचा मार खींच नहीं पोरे, यहाँ तरह खुश है, यहाँ है ना, अपन संभारे या नहीं अकेले। जब करे धरे के पड़ जाए ना, तो फिर पता चली जाए। चलत हई हमहू अपने नैहरे निकल लिए भाई। झिनकुआ के बापा हमारे गाँव में सऊदिया जितना पैसा कमाता है ना, कुल अपने अकाउंट में भेजवा ले भाई, एक पैसा ना देबे इनका बुढ़ंचा का, तब फिर पता चली जाए इनका। हाँ, सही कहत है बड़की दीदी, अब हमहू चलते अपन पिंकी बापा का आगे फोन करके कह दिया भाई कि एक्का खर्चा बर्चा घरे भेजी है ना, जौन भेजी है सब हमारे अकाउंट पे भेजी है। तो ललका दीदी और बड़की दीदी तोहरे सब का सोचती है, तोहरे सब जनी ना एक्का पैसा देबो तो का हम दिए भाई, हमहू ना एक्का पैसा भेजवाउब घरे। कह दिया कुल पैसा हमारे खातन पे लगाई है, जतना कमाई है, अपना खर्चा भरे धरे रही है, कुल पैसा हमका दे दई है। बतावा ले मने इनका बुढ़ंचा के इतना शर्म लिहाज ना लागत है, जैसे मेरे शर्म लिहाज घोर के पी गए हैं कि बतावा इनके नाती पनाती छनाती कुल देख ली, लेकिन अब इनके लड़के बच्चा पैदा करब बंद नाई भावा। या ललकी, न बंद भावा बा, न बंद हुए। अबहीं तो एक दर्जन पूरा हुआ त बाटे ना, हमें जन चार चार दर्जन पूरा कइ लेंगे, तब इनके बंद हुए। जा भगवान, तोहरे ऐसा बूढ़ा केहू का ना दिए, कहीं मनई बूढ़े बिना रही जाए। अरे पतोहिया, अब गुस्सा ना करा भाई, अब गुस्सा करे कउनो फायदा नहीं ना। अब जब भगवान दई देहे हैं, तो दई देहे हैं। अब एक ठो और आई जाए, बस बंद कइ दिया, बस। काहे बंद करबू? बूढ़ा पैदा नाहीं करती 10-12 दर्जन के दहरा।